का हो? हाँ। हम तो यार मछरिए नाहीं पाइत, के यार, रोज देखा मछरिया हमसे तो ओती पहिले यार मार लइ, आज के आई? पता नहीं, 10365 दिन तोका ही मिली है रोज मारत मछरी। एक काम करा, आज एका चूतिया बनाए के ना चला, सारी मछरिए मार ली। हाँ, चला, आज एका बेवकूफ बनाए के आज एका लूट ली जाए, मैं दुना आज। हाँ यार, चला। चला, आवा देखी। मन यार, 1.5 लाख मछली चढ़ाया है यार, रोज रोज सबाग मछलिए मार लगे, का सोचा था ये बेच दी यार। बेचबे का मछली? हाँ यार, मैं बेच दी। एक ग्राहक हमरे पास है। हाँ। लेकिन 1.5 लाख न देइहैं वो भैया जाने। हाँ। आपको ज्यादा से ज्यादा 30-35 हजार दे देइहैं, काहे कि सेकंड हैंड होइ गया है मछली। अरे तो यार, मछली को तो सेकंड हैंड और जौन पता होता, 30-35 हजार मिले। अरे भाई, हमका ई बतावा, जब गाड़ी शोरूम से निकल जात है, एक साल बाद ओके आधा दाम होइ जात, ई मछली सेकंड हैंड है ना। हाँ, कहा तो ठीक है यार। हम कहा थे अगर 25 मिल जाता है ना, एका बेच दे, निकाल दे। चला फिर ग्राहक लावा, बेच देता ही फिर, और का बताए, 25 हजार के बेच दे। चला मिला दी भाई ग्राहक से। चला ठीक, चला। हाँ काका। सुनत रहे यार, बेचत हा मछलिया। हाँ काका, बेचत तही, लेबे? ले तो ले ली तो यार, कितना लेबे? ज्यादा ना तो ना काका है, बरे 30 हजार लगाए देत ही, लाई ले का सब। यार, देखा भैया, हम 30 हजार ना दे पउबे। हाँ। कुछ कम करा यार। कम देखा। ओमन 1.5 लाख की मछली है काका। अरे बे भैया, बतावत हाँ, सेकंड हैंड आटे, कुछ समझ ले। अरे हम सुनत ही सब में जो बतलात है भैया, समझ ले। सेकंड हैंड काका मछली थोड़ो होत है यार। अबे भैया बतलात रहेन यार। अरे बतलात रहेन ठीक है, लेकिन अब कुछ सही दाम बताओ भैया की। देखा ऐसा है, ज्यादा बातचीत जिन करा काका, अब हमार काका लागा, ए बरे आपके बिना 25 हजार लग जाए, ऐसी कम ना होए, मछली ल्या और चाहे जिन ल्या, ठीक है? बहुत महंगा है भैया, बहुत महंगा है यार। देखा, समझ ल्या, देखा बुजुर्ग ही। एक काम करा काका, हम हाथ जोड़ ली, माफ करे, हम जाते हैं, हम आओ चली न ले चला पाई। आओ। आओ चल। यार सही कहा तहाँ, का है ना यार, 2.5 लाख का मछली आटे, 25 में देत हाँ, उ कोनो उ ना बट ले ली। ए भैया, सुना यार, रुका। का भा? अरे यार, दे दे, 25 में ले लेते हैं। चला ठीक है, ले ले फिर। फिर घर से पैसा लेके आवत ही हम। हाँ, आवा, ठीक है, आवा, मुँह आके मिलते हैं। ठीक है। लागत है ना, इहे का काका पैसवा लेके भी ना आए। आवत होइहैं यार, कतौ रुक गए होइहैं, आवत होइहैं, काहे ना आइहैं, आवत होइहैं। हाँ यार, वहाँ आई गए, वहाँ काका दिखा। ये ना आवत वहाँ यार, आ गया। ले भैया, पैसवा का गिन ले। अरे ठीक है काका, विश्वास है आपको, ले हो रखा। चला आज से काका, ई तालाब तोहरे नाम होइ गया, मौज करा, अब हम सब जाब, ठीक है? ठीक है भैया। चल चला। ठीक है, चल भाई, हाँ। का हो, गजब चूतिया बनाओगे ककवा के यार। अरे यार, मजा आ गया, चूतिया बनाए, चला मौज करी जाए। लुआठे पे चला, मौज किया जाए, पैसा मिला है, वो निकल चलिए अब चुपे से। और का नहीं, अब भैया खरीदी लीन है, कौन टेंशन है, आराम से ऐश की जिंदगी जिया, बेटवा अब जाए हमरे, रोज घामे मारत रहे, थकाई लग जात है, जान ले, अब तो पूरा तलबो आपन होइ गया है। हाँ। हमरे तालाबवा में का करता है तू? मछरी मारत है। एका तालाब हम खरीद ली नहीं, मैं चला हटा निकला पहले। हाँ यार भाई। और क्या कहा? तो डरमा भी हम जा। हम आपन तालाब रखावत है भैया। तो आ कैसे तालाब आई? अरे का बे, हम दुइये तीन दिन में खरीदे है। अरे, ई तालाब हमारा है यार, तू कहाँ एक तालाब का मालिक बन गया है? ई हमारा तालाब है, तू कहाँ से आया है? अरे यार भैया, जानता है, आ रहे हैं दो तीन मिला बेच के हमका गए 25,000 रुपया लीन हमसे। अरे, तालाब हमार आटे, जौन है बेच के तोका के चला जाता है, हमका का पता के बेच के चला जाता है। यार, तू जौन है तोहार लागत है मत भरिष्ठ होइ गया है। कहो ए भैया, ई तालाब हमार आ ना? ई तालाब हाँ मालिक, आपे का आई। एका तालाब हमार आटे। लेकिन यार, हमका 25,000 रुपया हमार लग गया बाटे यार, तू कहेन तालाब हमार आटे, हम बेचत ही। का करी, तोहार 25,000 लग गया। हाँ, तू देखा ना, हमार तालाब से हट ले हियाँ से। ई काका है, लागत है काका के चूतिया बनाए के चला गए। हाँ, लागत। अच्छा, ए भैया, ए भैया, आधा आधा ले ली। आधा का मान ले? अरे यार, जानता है यार, आधा आधा ले लीन जाए। आधा आधा का लुआठ ले लेबे यार, हमार तालाब आ, तोहार तालाब आ, दोनों आधा आधा ले लेबे, का मालिक है भाई? जौन है। वेश जिन करा यार भाई, नहीं मर जाबे यार हम। मर जा चाहे सड़ जा, हमसे का मतलब है? अरे मेरे माई हो, हम पूरा घर दुआर आपन बेच के अब खरीदे रहे यार तालाब हम। करी, तू हियाँ चला निकल। ए यार भैया, बाबू घर दुआर हमका जा, अब छाट गया, तब चला जात बा।